चल त है, मैं प्रधानऊ सरऊ बताई थे। इतना दिन से कहत ही, ये जो ना नाली उली बनवाए दे, पानी भरा है, छटक के हम गिरत ही कब से, इनके समझ ना आवत बा। चल त है भाई, इनकर इज्जत इनके हाथे में उतार के धई देई थे। चूतिया आदमी। जनता, जल्दी जल्दी काम खतम कइ दे, समय बहुत कम बाटे। तोहरे से चक्कर मजदूरी बढ़ी जात है, तोका से का हुई खुटू खुटू करत रहा। पैसे कहाँ से आवत होसी, हमसे पूछा, कैसे आवत बा, कहाँ से आवत बा? जल्दी जल्दी काम खतम करा, इतना मजदूरी बढ़ी जात है, कहाँ से देब हम? हाँ, हो प्रधान। अरे, काका, कहाँ गया? पा लागी, काका, का? का करी यार, तो पहले की वही सही बताओ था। एक काम करे, नाली बनवाया, 70 दाईं कर चुका ही दोषी। मतलब, आपन तल्ला तल्ला लगाओ, चला जाता, पुट्टी प्लास्टर कुल करावा था, देखा था, एकदम डेकोरेट कर चला जाता। मतलब, दुनिया मरे जिए से तो कोनो मतलब आई नहीं। कहाँ गए रे? काका आई है ना? काका पलट। का बात है? हमार प्रधान कितना नीक है, का कहे कि सरकार पैसे ही नहीं है, प्रधान हमार का गोहूँ चाउर किडनी बेच के आपन काम करावे, और नीक है हमार प्रधान, क्या कही? इतना देर ले चिल्लाने, बस 2 बीघे के मनई है, यार मेरा ना रहे पे, कबहू ना रही ने, ऐसे चिल्लात क्या हो, चिल्लात सुन ले, ओकरे बाद पकड़ाई जाए, काम खतम। चलो, सब ठीक है। हाँ, ठीक।